काम करत, 3000 रुपये तोका उधार दे के दे गा है, ओका लावा, तुरंत लावा। हाँ, तो 2000 दे दीन, 1000 ही होइगे, 3000 होइगे। काहे के मतलब, ई उधारी पैसा या तू हमका दे दे काम करावत या, हैं? बेइज्जती होत हमार। आ एमा देखत या, एमा देखत या, सब में गांधी जी बना, टकला। तोसे ना केउ जीत ना पाए। का करत बाटे हियाँ? कुछ ना, ये फुलवा देखत रहे, गिर गिर जाता, नजरिया आई गया है हमका लागत। का कही? का? बाजार चला जाते। का करे? पनीर ला द्या। पनीर? हाँ। हम ना जाब पनीर पनीर लावा, जब देखा तो आज ही बिन लटपटात रहत पनीर खाइए, बड़की पनीर वाली हुई गया। तोका 1000 रुपया देब अगर जाबे तो। 1000? हाँ, ये। अरे यार, देखा, यूं गए, यूं आए। देखत रहा बस तू। चला ठीक बा, सब चीज ले लिया, हाँ? का? मतलब अभी 1000 में हम जौन आटे सब चीज लेई, ये 1000 हमारे आटा है। अरे तू अपने लगे से लगा दे, फिर तोका दे देम ना। चलो ठीक है। कहत ही? का बा अब? जौन पनीर लाए बाटे ना, हाँ। वो तनिक बना देते, बहुत तेज गर्मी पड़त बा, बहुत चक्कर आवत बा। हाँ, मना बनाउब बतावत या, जब देखा तब कुछ न कुछ करती न, और हौतिन रहा तू, जाए बनावा, तो आज से काम आ, तुहिन करा, समझत या कि ना, हम जात ही कतो। अरे, तू बहुत अच्छा बनावत है। नहीं भाई, हम बनाव ना पाउब, हटा बस। 1000 रुपया दे। 1000? हाँ। अरे, तब तो यार देखा, तुरंत बनाओ तो एक काम करब, बिस्तरा पे सोवा तो खनवो लाइक हम दे देब। ठीक बा। हाँ, हाँ। ऐसे 1000 मिलत रहे तब तो फिर बात ही ना लगी है। कहत ही? का बा? तनिक ये पोछो लगा देते, हमार करिहाँ पिरात बा। मतलब ई है रह गया है, चली हम नौकर खान जौन आ हियाँ पोछा मारी, हमहू ये घरे के मालिक है, हमहू कुछ करब ना, समझत या कि ना? जब देखा तब तो कुछ न कुछ पिराता ही रहत है। तोका 1000 रुपया दे। 1000? हाँ। लावा, लावा, तब तो तुरंतै कइ देत है, दे हम मिनट ना लागे। अच्छा, ई बताओ। का? ई पैसवा कहीं हमरे जेबिये से तो निकाल निकाल ना लाइ के देत या? नाही, तोरे जेबी से ना देते, हमरे अम्मी दशहरा देखे बिना दे रही, ठीक बा, मगर का करी, हमसे काम ना होत बा, तोका ई बिना दे देते, काम करावे बिना। अच्छा, चला ठीक है, चला लावा फिर कइ देत ही हमका का। उठाइए ना, उठा। हेलो। हेलो, हाँ भैया। हाँ, बोला हो। कहत ही तू घर ना मिला, आए रहे हम। हाँ, हाँ। तोहरे मालकिन के 3000 रुपये तक के पाया कि ना? नाहीं भैया, पाए तो ना यार। अरे यार, मालकिन सबने मांग लिया, नहीं दे के आए हैं। चला ठीक है। हे, का? एक काम कर, 3000 रुपये तोका उधार दे के दे गा है, ओका लावा, तुरंत लावा। हाँ, तो 2000 दे दीन, 1000 ही होइगे, 3000 होइगे। काहे के मतलब, ई उधारी पैसा या तू हमका दे दे काम करावत या, हैं? हमरे पैसा हमइन के दे के हमइन से काम करावत या तू। तो का करी, कहूँ हम कमाए के रखे ही का? अबे तो कहू जौन हमरे अम्मी दे रही। हाँ, तो झूठो बोले में दाम लागत का? अच्छा, मतलब तू झूठा अब बोले सीख लियो, हाँ? पोछवा। पोछवा नहीं, पोछिया, अब कुछ ना लगाओ, कुछ ना करब, आप जा करा, समझत या कि ना? इनका ससुर के नाती का पैसा हमरे हाथे में दे के चाही, तो मेहरारू के हाथे में दे के गा बाटेन। कहो ए भाईवा, रुका यार, बहुत तेज भगा है। बड़ा होए कोनो काम ना। का भा? कहा था यार भैया, तहार पंडाल में पता ना चलती है जब से अबकी बल्ली वल्ली गए। का पता चले, का भाई पंडाल में? कमेटी में नाम ना लिखते। अरे यार भैया, कमेटी में नाम लिखा बड़काई ना हो। तो? ठीक है, हुआँ उपस्थित रहा, सब चीज देख रेख करा, उहे बहुत बड़ी बात है आज के समय में। ना हरदम हम रहित ना। तू बतावा, रहा था भैया, तू बतावा, पोस्टर में जेके जेके फोटो छपवा, यही आज तक कबो दिखाई पड़े न? हाँ, तो हम रहित, हमार ना छपौते, हम तो एक आध दिन अतरा जात ना, तो नौ दिन रहित। चला ठीक है भैया, एमन नाराज ना हुआ, अगर अबकी पोस्टरवा छपक दी नहीं, तोहरो फोटो ये भेज दे बस। चला ठीक है, फिर आ जा। हाँ, उ का थे भैया, यार, सजाए दे यार, नहीं मूर्तिया आवे वाली है, बतावा कब, काव, कैसे होए? सब कुछ रेडी है, बस उहे तोहरे वाला सिस्टम नाहीं लगा है बस। भाई साहब, डेकोरेशन कइ दे, ओके बढ़िया लाइट वाइट लगाए दे, जानता है, अबकी जौन है तो हम सोचत है ना, तबकी 500 मीटर लगवा रहे, अबकी 1 किलोमीटर लाइट लगवा दी यार, काहे का आवे जाए में जानता है, दिक्कत होत मेहरारुअन का। हाँ, तो लगवाए देना, हमसे का पूछत है? आगे कइ दी, पीछे कइ दी, दोनों। ना, सही कहा था यार भैया, तोसे ना पूछी त केसे पूछी, बतावा, एक मालिक तो तू ही ना है। हम ना लगाउब, ठीक है ना? पिछली बार हिसाब पता ना लग, दुई लेबर लेके लगवाए रहे, आ तब तो जानत हो एको रुपया ना आधा लेबरो जानत हो आधा दी। अरे यार भैया, नाराज ना हुआ, तबकी यार देखा घाटा लाग गए रहन भाई, अब जानता है यार। चला हम मान लीन तबकी घाटा लाग रहन, ठीक? हाँ। और साल ये जौन 8-10 साल हम लगाए रहे, हर साल तो 8000, 5000 बढ़त रही, तब तो ना क्या 2000 के बदले 4000 दे दी, हैं? बोला। अरे यार भैया, समझत नाहीं ना यार, पैसवा जौन आटे ना, ओका अच्छन कामे में लगावा जात। देखा अब जैसे ओकरे बदले लिट्टी चोखा ना, मतलब प्रोग्राम ना होता है। हाँ, तो ही कमरो के अंदरो बने के जगह रहा, कमेटी में ही खाए ले, हमका पूछे, हाँ? हाँ, तब कमेटी में नहीं रहा, अब कमेटी अरे चुप रहा यार, ओहू में फालतू बात करता है यार। ओहू में नामो ना पुकारतन भैया, फला के आदमी के लाइट लगी है इनके, अरे बुक करत जा, करत जा, तो काहे के लगाई भाई? कौनो बात ना है ना भैया, परेशान ना हो, अबकी हम अनाउंसमेंट करब। अब जानता है तोरे विरोधी नहीं पप्पू रहत है ना यार, ओ यार जानता है तोरे नाम से सुलगत है तो वो का तो चोर हैं, चोर। इस तरह ना कहा के चाही। क्वार्टर मार के चला आवत ही, ई ना देखतन कि का है। सुना, अबकी पिए वाले का होगा, सख्त मना रहे, समझे कि नहीं? पंडाल में भाई, अब बाहर बोर्ड लगा दे, जे हिलिए भैया, चाहे कमेटी मेंबर होइए, चाहे गाँव का होइए, चाहे जहाँ का होइए, मार के निकालब। हाँ तो भाई, हम अबकी न लगाए पाउब, हाथ जोड़ते, काहे से नुकसान होत भैया। 9 दिन लगा रहत, बारिश होए, वो होए, नुकसान हो जात, कितना तो राड उड़ जात है। पिछली बार दुई हैलोजन उड़ के रहन, ओका के भरे बतावा? चला ठीक है भैया, नाराज ना हो यार। देखा, ये सब चीज आटे, धार्मिक चीज आटे यार, एमा सबके मिलके सहयोग करबे तबे होई। धोखा ना दे यार भाई। धोखा ना देते भैया, दूसरे के बुक कइले, हाथ जोड़ते ही। हमसे कहबे त हम चंदा दे देब। अरे चंदा ना ले तोसी ना। यार हर साल ये कहाँ लीन जात भैया? हाँ तो हम व्यवहार में कमौत करी थे, हाँ। खर्चो भी ली थे बस। उहू में अबकी ना देते हैं कि लेबरे के हम अपने जेबे से दीन है। चल अबकी बढ़े त अबकी दोनों दाएं दे देबे। चला ठीक ना है। वो काम ना है ना, ठीक है ना? हमारे 500 रुपये चंदा हमारी तरफ से। हम लगा नहीं। ये चंदा ना यार, तू रखा चंदा, लाइट यार भैया, लाइट वाइट लगावा अबकी। चला ठीक है, अगर जो ना कमेटी के पैसा ना बढ़े तो हम अपने लगे से देब, बस अपने लगे जिम्मेदारी दीजिए हमारी। और फिर ताए नाम पुकारा जाए। हाँ चला ठीक है, फिर लग गया। हाँ, ठीक है, चलाओ, चलिए कोई। चला। ए, सुना भाई। का बा हो? उनके खिया जाता है ना? हाँ, हाँ, उन्हीं खिया चलता है यार, का भा? हम ना जाब, जा चला जा। काहे तू ना जाबे हो? हमार एंटी पार्टी है भाई, उनके खिया जमत ना है, हम ना जाब, सीधी बात यह है। बस इहे कमी है यार, गांव भर में चार ठे घर है, एक दूसरे के सबके दुश्मन है यहाँ, तो का घंटा पंडाल सजे, मूर्ति आए। अरे यार, उनके बोले के सहूर ना बा तनिको, तमीज ना बा, समझा? ऐंठ के बोला थे, हमसे सहा ना जा, समझे? नहीं, नहीं भैया, काहे सहबे तू? न तू छोट होता, न वो, दोनों जने भा बड़वा राजा। आई था ये। उनका जा का भाई समझाए दे, ओकरे बाद फिर बुलाए ले, हम चला, हमका ना दिक्कत दिया है। लेकिन अगर का इस तरह नहीं, फिर जा, फिर मांगा कर ले। हम ही, और कोई चला, वो नहीं कि ना जा बस। यार, ई तो कोनो बात है ना भाई यार, तू सब पता ना कौन कौन काम करत है बा, हमरे समझन में ना आवत। अबकी बार अध्यक्ष बन गई, अगले दाएं समूह सब एका सब धई देब, जानता कुछ करब कराउब ना। ठीक है, चार जने हइये है कमेटी में, चारों जने कतो होमो मुँह फुलाए, कतो होमो फुलाए है, केका केका देखी हम। उन्हीं से इतना जमत और सबसे जमत। चला ठीक है, हम कहते हैं नरम गरम कुल सहे के चाहिए, जानता है हर समय बराबर ना होत। बोल देते हैं तो तू छोट के ना हो जाता, ठीक है? हाँ, तो उनका वैसे ओवर बोल देते हैं, समझे कि ना? बोले, "जा यार, चंदा मांगा बस तू।" चला ठीक है, हम जात ही। ए भैया रुका, अरे यार तोहरे लगा आवत रहे, तू यार घर दुआर छोड़ के भगा जाता है। का काम है हो? यार भैया, वो चंदवा दे दे जाई हम। जान तो भैया, गांव भर में सबसे बड़वार आदमी तू ही ना, कम से कम 5100 रुपया दे। केतना? 5100। 5100 नहीं बतौबे, हुआं 10,000 दे देबे। तो कैसे गया? अरे चंदा जौन ले गया, जो जौन दे उहे लाई ले चाहिए, जानता है कि नहीं? अरे हम कहे जौन आटे प्रधानी लड़त हा, ओके माहौल बनवाए दी। माहौल नहीं, सब बनवाए देबे, तोहरे माहौल बनवाए बन जाए। ला, 2100 रुपया ले ले बस भैया। और एक चीज। हाँ। रोज रोज नाम हमार भाई पुकारे जाया। चला ठीक है भैया, पुकारब बस। ए बिना कि जौन 50 रुपया दे रही हैं, 30 रुपया दे रही हैं, उनका 10 दाँय पुकरबे, फलाने इतना दे हैं, हम इतना देइत है जौन आटे, हमारे कहूँ नामो गाँव नहीं रहे। अरे भैया देखा, तू है गाँव जवार के मनई और सब बहरवासु देते हैं, उनके पुकारे कर। अगर जौन आटे गाँव वाले के ना पुकारब तो ना चले। काहे ना चले यार, तू बताओ ता। तो फिर का जरूरत है पुकारे के फिर? हाँ, लेकिन हमार पुकार देवा करा। अब कहत तो हा प्रधान हैं, प्रधानी जब लड़बे भाई, वोमा कुछ रस होए के चाही, 10 आदमी के जाने के चाही ना। नहीं, नहीं, बात सही कहा था, ठीक है, जनबो करिए। राय दा, अबकी जौन आटे, जय दिन पंडाल सजा रहे, तय दिन तोहरे नाम गूंजे बस। हाँ, ये बिना कि देखा भंडारा उंडारा में जाए थे, दई दे दबा के। नहीं, नहीं, ठीक है भैया, चाही, ये सब करब जरूरी है। देखा, अगर तू न करबे, तो के करे? गाँव, मतलब, जान ले, प्रधान गाँव सर्वप्रथम आदमी होत है। हाँ, तो नाम भाई पुकारे जाए, ना तो फिर जान ले, फिर अगले साल से हम 20 रुपया देब, अभी ना नाम पुकारा जाए। बिल्कुल भैया, आज जान ले तू, जैसे गाना में बीजे में रिमिक्स बाजत है, वैसे तो आपकी हर, मतलब, जयकारा के बाद आपके तोहरे नाम बोला जाए। बस ठीक है भैया। ठीक, ठीक भैया, चलें। हाँ, हाँ। अरे, अरे, छीट के बहाई देतिया। रोज एक काम बटोरी चढ़ाए, तू आया छीटत रहा तू। सुनता है? का बा? हमका 1000 रुपया दे। का करबू? हम जात ही बाजार। का होए? अरे, आज स्थापना है, आटा जात ही फल फ्रूट खरीदे, हमका भूखी रहे के बा। हाँ, तो चला, हम खरीद देते ही ना, सथवा चलते ही। एक बात बताई, हम तोहका लिया के ना जाब, ठीक है कि नाहीं? काहे का? टकलई मूड़ ले हमरे साथे जाबे, ना बेइज्जती होत है। अरे, तो जौन आ मुड़वा ये लग जाब की। हाँ, तो हमरे साथे जिन चल, हमका पैसा दे दे, हम खरीद लाउब अकेले जाई के। No, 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 no. बस इतने में होई जाए, द्या। रुक जा। सब देवैया है का? नाही, थमी रहा बे, बोला ना। हाँ ना, ले। ई कावा हमका देता है तू? अरे पैसा देते ही और का देते ही? अरे तोसे हम 1000 रुपया मांगे, 30 रुपया नाहीं मांगे ही। अरे तो तोहिन तो कहो जानत बा, टकला के साथे जाब ना बाजार, बेइज्जती होत हमार। आ एमा देखत क्या? एमा देखत क्या? सब में गांधी जी बना, टकला। तोसे ना केउ जीत ना पाए, समझा कि नाहीं? लग जा। लड़का पे धरा, चला चुम्मार के साथे, और मूड़े में फेंटा बांध ले, टकली दिखाओ जिन चले। अब आऊ लाइन पे ना। पकड़ा एका, 30 ठो रुपिल्ली देता है हमका। हाँ, तो टकला टकला ना कहो करा। हाँ, तो हमार बेइज्जती होत, जहाँ जाओ करा तो टोपी लगाए ले करा, तो फेंटा बांध ले करा, ठीक है कि नाहीं? यही बिना तोका देता ही, एका देबू दुकान पे ना, बेइज्जती ना होए। एका देबू, केउ कह दे, टकला दे दिया, तो बेइज्जती ना होई। पैसा या ओका केउ कुछ ना कहे, ठीक है कि ना? हमका उल्लू ना बनवा, चला चुम्मार के हमरे साथे। हाँ, तो ऐसन कहा ना, पैसा में पावर होत है। अनौछा ले ला, मूड़े में पगड़ी बांध ला, चला जल्दी। चला ठीक है।